अरे, हमार अलुइया गोड़ाइ गई बाटे, मेड़िया चढ़ गई, भरे रहे, लिलगइये चरि जावत हैं इनका। का बे बहिनी, का देखत हऊ? देखत रहे, आइ रहे आलू कुल लिलगाय चरिन आवत हैं। भरा सींचा और होइ जाए त हमहू थोड़ बहुत दइ दू, हमरे आलू ये साल नाय बोआन बाटे। आइयो तू आने? आए नाय, आइ जा तू। आए नाय है, बस देखे आई है। बड़ी तो है मिले जात है कि एक बात बताई? बोले। सुनत रहे ना, ता भौजी बड़ी डामिस हउवे। के बताइस तू? हम जानत ही तोहार कुल घर के चुगली। बड़ी हरामी हउवे, कहत रही ना, हमार मनटीका चोराइ लेहिन बियाह के। हाँ। हम सुने रहे। और कहत रही ना, खात रहे, खात रहे, रोटिया लिए जाई चोराइ देत है। हाँ, तू हमें कुल बताए रही। ई कुल झूठ हमसे जिन दागू। झूठ नाय दागत ही, सही बहिनी, हम देखे रहे। कहा दे तुझे के कहा को, हमार बूढ़ा चढ़ाई दे रहन उनके, त हमार हो लेब ने। नाय बहिनी, सुने रहे रोटी चोराइ लेत हूँ, मनटीका चोराइ। बहिनी, कैसे रहबू घरे तू? तब भौजइये कहत रही, हम सुने रहे। कहाई दे, कहाई वाले तो कहबे थरिया भर खाइ लेत है, चोरियो लगाइ देता। कैसे रहबू तू? हम तो बाही जैसे वैसे ही रहब। कहाई वाले कम बाहेन को थोरू, बहुत कहाई वाले बाहेन। कैसे रहत हू? रोज देखी तोरे घर किटपिटवा होत रहत है, रोज बर्तन बाजी हे ही हो है, कैसे रहत हू? ऊपर से चोरियो लगावत है। का हवई हो? कुछ नहीं बहिनी, जाते बुढ़ऊ। कहाँ जाबू? पकड़े है यार तुम्हें टाइम पे। जब देखा तब अबू चुगली लगाए चली जाबू। का चुगली लगाई थे ननद भौजाई में का चुगली लगावत हू? कौन चुगली लगाई? जौन मनई सुनो तू अपने ननद देख देख के नाई जरतू का? हम का करी जरी? जात की एक विदाई में सड़ियो नाई देतू, और जौटी पर जौटी थिमाई देतू, अपन नाई बतावत हू। नाई, ऐसन हमरे ननद भड़कावत हू, इतनी नगद बा। सोचे रहे आलू गोड़वाई लेबै। जवन कहबू उहै मनई दुनिया कहे कि तोहरे भड़काए और काऊ कहत रहिन होए? का होए? कुछ कहत नाई रहे, पूछतू है नहीं से। अब बतावा का कहत रहिन? कुछ नाई, आए रहे आलू मांगे। देखत तो हऊ गुनगुन साहब जिन बना इनकरे चक्कर में। पड़ोसी तो दुश्मन होबे करत हन। कौनो आग नाई लगाए बहिनी, का करे तोरे घर में हम आग लगाई? तू बड़का बाबू के पतोह हो, यही नाते तोहे छोड़ देइत है, नहीं तो उठा के पटकित ना छीटे जातू। अरे बहिनी, ऐसे जिन चिल्ला, हमारा घरे मनई है, तो हमें पटक न जब हमरे घरे में ना तक धिनवा ना बाजे, त इनका इतना जरन होए, ये दूर से झांकत रहत हिन। हमरे घरे एक गाड़ी आई, झांकत रही के आई गवा, छेना ले भी ना जातू का? अब आए मनई देबे करबू, नहीं आए तो थोड़ू पहुँचाए देतू, तो रह जा, ना डंडवार ना आए तो कहू, डंडवार ही ना आऊ, जवन तू आँख उठाए उठाए झांकत हू चुटकैलियन की नाई ने। तू डंडवार ना देबू तो हम दुई तल्ला तनवाई लेबे। अब तू ऐसे का करे बतिया, तू जान तू पड़ोसी ना आवत हन खाली पोल ले। हम बतियात ना रहे, हमारे अपन आलू देखे कुल लिलगाय चरी ना आवत रही, ते नहीं आई बैठ गई। कहो हे चुगलहा माई। का बहिनी करे तू, का करे हमार नाम चुगलहा रखत हऊ? मौ सीधी सादी एके परिवार के बड़ी सीधी हऊ की? आई है इन्हें। हाँ। बड़ी पैसा तू वाली जलेबी केतना सीधी हऊ? पहिले बतावा काऊ हमरे नंदे के तू भड़काऊ? तू तब वहाँ चुगलखोरी चली जाबू, उ त हमें झेले के पड़े बाद में। का करे तोहरे नंदे के हम भड़काई बनी, बड़ी तोहर ननद छोट के लड़के बेदउआ लाग हइन, का बहक जाई हम जौन कहबई। का कहिन हो दीदी? कहत रहन मनटीका चोराए रहे हैं। नहीं बहिनी। अरे माई। हम का करे ऐसे कही? त चोराए त रहबे किहिन त का करे बताए देहु, तोहसे कुछ पचत नाई क्या? अरे त बता दे कौन बगत करे चोराए लेहे रहीन। अब चोराए रहो अब मुँहे बक दीन। अब हमार सुनबू? बड़ी नगद नाई है, खा ले अढ़ैया भर चोराए देथिन तो चुपाई भर रहू। तो लिए जौन बड़ी ना तोड़ दे मार के बाहर। अरे हम जाने थी कहाँ रे, उहे बतात रहे, अलर्ट करत रहे, जानू बड़ी नगद डामी सही। मनटिकवा नहीं चुरा के बेचे, इन खाली ढिंडोरा पीटे थन गौंवा में हम चुरा रहे। तू आपन लई लहू कि नाई मनटिकवा? कहाँ दुहू? तू तो कहू हमार बूढ़ा चोराए हैं, लई लेहे। बूढ़ा चोराए ना, अपने चोराए के धइ लो है, उ देखे रहे सुनरा आइ रहा। लई गइन बेची आइन कन्ने के, हाँ। हाँ, तबे हम देखे रहे, अब बताई ना। खैर छोड़ा, हमरे आपस परिवार का मामला, तू के हो, तू दखल अंदाजी करई वाली। अब बहिनी रोज किटपिटवा मोहे मारत हो, गरियावत हो, हेन तेन करत हो, अब ना उ का कलछुल लई के मांगई? उ तो मने जरूरत पड़े तोरे यहाँ आइब, कहाँ जाब बहरी आने, थोड़ू जाबे। तोरे यहाँ आई बिना मांगे तोहार चलबउ ना करत। अब भाई रोड डकोला लाइक पहुँची रहबू, पिसान दई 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 तोरे नहीं ट्रक ट्रक त हमरे पैसा आवत नाई बा कि हम आई आने। ऐसे जरा पुई पुई। जरब ना बहिनी, अब ना रहे त तोरी ना, अब अमीर हऊ हे दीदी, तो हम अपने आदमी के बोलाइल जाब जानू, तू जाई दिन सऊ ना कि चहनी यही फाने हऊ। तोहरे वजह से रोज तक ढिनवा बाजत है। जाओ जिन बहिनी, जौन जाओ जिन। बेच बिकिन खाई नहीं ही। जौन तोता मैना भई हऊ ना, तू चुगलखोर हऊ। का चुगुल करे, जौन सच्चाई रे बता अबे, अबे तोहे परऊ हम कहे कि सास हमार बहुत हरामी बा, बिटिया कुल उठाए उठाए देत है, जाए तू दाग दू सासू हमरे। दागब न बहिनी, ऐसे तू कहबू तोहे कौनो बिटिया ए नहीं ना, ये समझ ल गिरगिट हइन, कब पलट जाए, रंग बदल दे ना, कौनो भरोसा ना है। इनसी पोल जिन देवा अच्छा करा। बता, तोहर एको बात बताए, जौन तू उनका चोराए रहू, एको बात बताए? अब हाँ कुल पोलिया खोल देब, ढेर बोलबू त। कवन पोलिया हौ? हाँ। अइसन तनी पोलिया हमहू देखाई। अब काले तहार भतरा झोटा उपार के लतियाए रहा, भले कूचे रहा। देखे रहू। हाँ, सड़ुआइनी पटाए बा, इनका भावे नाई देत। ए बेचारा, यही घरे, वही घरे, चुगलखोरी, चुगलखोरी करत ही। देखे रहू, जौन ऐसे ऐसे करत हऊ, तहार बड़ा नगद के हऊ का? अब तू गुनगुन साफ होई गयू। हम का करी, देखत भाई, तू दुनू जनी ये झपट्टा, ये झपट्टा लेके लड़त तू जात एकदम हऊ। अबही के सन्न होई गयू, कब कोबरा होई डस ल, कौनो भरोसा नाई। हम का करी, रस्सी पहिने तू करिवा, कब डस ला, कौन भरोसा? नागिन भैया, देखिन ना बिन बाते, तब से आई छपटियाए लगी। जानिन कि पोलिया कुल भाई खोल दे हमार। तू आवा जिन करा हमरे घरे, काहे जानो? ना आई? तोहरे नाते ना आई, हम अपने बड़की माई के नाते अपना आई। तपना चाट गदेला भेज देही जा। कौनो चीज हमरे केहू मेहमान आई जाए, इनकर गदेलन घेर लेही, खड़ा हो जाही नकुरा उठाए के। सोचत हन छेना आई होए बटबई करे। तोहरे यहाँ ना जाते, हाँ। हमरे बड़का बाबू के यहाँ जाते, जाते ले दे अपन ले दे। छिरका जिन करा इनकरे गदेलन के। अरे, हम चार दिन बिदा, ये शादी बीत जाए, हम चली जाबे, तू उसमें हमें बिदा जिन चल रहा। तू आई इतना दिन पहिले चली आऊ इनके जरन हो त खाबू न, बनाई बनाई देही, बर्तन मजी, चूल्हा के जरा जरा जरन न होए। दुई दिन ले जातुन बनवा खियावा। काहे हम दे, हमार है इनका। हाँ, बोलबू ढेर ना, इसे झोंक अरे बहिनी, गिरावत का हो, हटा, आग लागे जाए, दोनों जने नगद करते नेवर हो गए, जरा जाऊँ। जरा जाऊँ ही। तू हो सुपुनखा माई। का हम करे है? आई हऊ दीदी न, कायदे से रह जानू, हम नाई चाहे तोहार धुरमुस निकाली। हम तो सुनत रहे, बैठी रहे, सुनत है। सोचे 15 दिन पहिले से आई हऊ, चाउर बिनवाए ली, आलू ओलू गोड़वाए ली, तू तो आए के चुगलखोरी करत हऊ। हम चुगलखोरी करत है, नहीं आए बतावत रहे, तू बड़ा हल्ला करे, मानटीका हम चोराए, रोटी जानता हूँ। चुलबुलो के माई एक नंबर चुलगुली बा। यही घरे से वही घरे जिभ चटाकी करे, 10 दरे खाए, भूतौ परेत दई देत है। बची रहू। हाँ, भूत परेत बहुत तेज ही देत है, बची रहू। अपने लड़कियन के बटोरे रहे, केहू खाई ना पावई, लेकिन तोहरे के दई दे, बच के रहू, जान ला। हम तो 15 दिन बिदा आए है अपने घरे चल तू 15 दिन बिना आए हो, जौन लड़कियन कुल फैलाई दे हो। हम अपन लिया के चली जाबे, तू अपने कौनो पता बा कहाँ बायन? हाँ, वह घर बैठा वाह बायन, चला खाए धमसी का मतलब। इहे इहे भोगत जाबा, हमरे कुल भतारे के मूड़े माथे आए, कहबू भैया आवा, भैया आवा। कहे तब फोन लगा के भेज दे, तब तक कहू सोवा है। बियाह कई के छोड़ दे, हम कहे अब हमार जीव छूटा, लेकिन तोहसी सबे जीव हमार छूटत नाई ने। शादी बियाह परब मनई आए जाए ने अपने घरे दुआरे। आवा, लेकिन चुगलखोरी है, देखा करा जिन। गेहूं कुल दहजवावत अहू। गेहूं हम दहजवावत हई? आलू कचरवावत अहू। आए के लागू हकड़ा। और चुगलखोरा माई से ना दूर ही रहा करा। चला खाना वाना बनवावा आवा। जा बनवा, कुछ बनाई बनाई ने। तब हमहू एस बनाई देब, जुड़ाबई करबू। मरचा नाई देब, मजे के लड़कियन खइही न। हाँ, जा बनाई दे तू। अपन पहले भर लू तो हमरे लड़कियन की दू। हाँ, भर लू, बोले तो उबई करत है। बड़वार है रची, इज्जत करा करा। हाँ, बड़वार है, माँ लड़किया खात रहे, वो छोड़ के खाई लेबू ना। शंकर भगवान पिंडी बाने है, वो झूठ है। हाँ, तो तू तो है या काली माई के लटकाए हो तू, हमार कमर कम पिंडी है। तोरे बान आ चंडही, चला, आवा चली। हमार कनवा में एक लैली हूँ। ई तोहार कनवा में के है? हमार भैया दे रहन हमें। भैया हमार और तू बाटी हऊ का? हाँ, तब कैसे तोहार कनवा में के होई गए जब बाटी नाई है? छोड़ा, तुमसे बहस करे ना, कौनो मतलब बा नाई, चढ़ के हमरे कपारे पे खाबू। हाँ। आवा ना होई, चली। चला। बनवा खियावा अब। चला बनवा तू, हम बनाई ढकेला जिन, आराम से चला। हाँ, बनाई बनाई ने हम। हमें पौरुख नाई बनवा भरे के। बुला लिया होका, होका। चुगलखोरी निया के। खाली चुगली करे आवत हिन। ए, यहाँ आव, यहाँ आवा हो, यहाँ आवा। का है हो? यहाँ आवा ता। का है? चल तू रच के रोटी बेल दे, तू इतना लबा पिसान। अबे हमरे घरे भूतक प्रेत बस सुनत है, रोटी पोए तो सुन ली हो तू? सुनब ने, डरवार अबे डाले ना हो, डाले कहे रहू, जानू। अबे बाटे त खाई लेबू। चला बेल द, खाली चुगली करे आवत हूँ। बेल नहीं दे तो खियाऊ देबे, देखू, माथ धोई के बिना नेवता टूट परत है ने सबे। आवा हो चली, ऐसी बोलू जिन। घरे में के है बिना नेवता पूछे पछोरे बिना आइब, का करबू ऐसे जरा, ललचही खबई की हूँ। खाबो करब चार गाँव। ए दीदी, आवा चला, इनकरे ओरी जाओ जिन, नहीं के नहीं कोरी कह देबे, नहीं कोरी जाओ रहू दुई चार दिन। हमरे ओरी जिन आऊ हो। चला। बिहान कुछ चोराई लेबू त हम का करब? अरे जाते। हाँ, चले। चल। बाहिन। ऐसे जाए देबै ना। अपना मोट के होई गए हैं, गथरिये नहीं है, फैली है। और उ पतील के बाटे तो के, ऐसे ना, वैसे करत हैं। खा ले, वो खाई जाबू। जा।